भैया, बिलान दास के घरा यह हुए? बिलान दास के घरा यह हुए? कस के बोलते हैं बार? अरे, बिलावन दास के घरा यह हुए? हाँ। अच्छा। का करे आए हो? अरे, आए रहेन, थोड़े काम रहा। अच्छा। साला लड़का जवान हो गया, रजाई फाड़े डाल, शादी ब्याह के उठता ही नहीं, का बताई हम, दिमाग खराब है। कौनो उठे तो ऊंच नीच देख के कह दी। भैया, बिलान दास के घर यह हुए? हाँ भैया, यह हुए, तो ई कौन मेर पूछत हो? अरे, तब जौन नमवा बताइन रहा, तब है जानत रहेन। तो बैठो, बैठो। बैठो हो। यह घर हुए? हाँ, यह घर हुए। तो आए रहेन, एक ठो लड़का के, एक ठो हमरे साली ही, वही के शादी देखे आए रहेन, जिन्हें बताइन रहा। हाँ भैया, तो बताओ, सदिया के बताओ, और हमरे गाँव में क्यों रहा, उन्हें पूछ ली हम जाए कर। हाँ, तोहरे गाँव में रहे, जिन्हें बतावत रहे। हाँ, हाँ। हाँ, रामू काका कहि के है। हाँ, तो जवान लड़का है हमरे। हाँ। तो सदिया करे के है? सदिया करे के होई, कहती तो बैठा है ना, रनुआ घूमत है। लड़को को बुला लो, देखो, ओके लिया जाए। लड़को को बुलाई, कहाँ ही रे गोबरा? अरे, घर में ये कुल नाम है सबके गोबर। अरे यार, चुप रहा यार, कौन बात करत? इज्जत से नउवा लिया करो। देखो, वो लड़को वो बतिया कहत है। अरे, शादी देखे आए है, गोड़ छो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो भैया। यार आओ, खड़ा हो, पीछे मुँह में ना खड़ा रहो। तो का करत है ये? कुछ नहीं, बस सिर्फ लड़चटाई के हर बार फार्म भरत थे और पुलिस के फार्म आए रहा तो वो भर दिए नहीं। पढ़े लिखे कितना है? हाँ? पढ़े लिखे कितना है? देखो भाई, पढ़े लिखे तो ये बहुत है। सतई में गए, अठई में गए, फिर अरहरिया इंटर कॉलेज पास की। ये कौन कॉलेज है? वो एक ठो हमरे ही बगल, हाँ? हमें इनके बाहर तो ना ही चलत है। नवा कोर्स आवा होगा, तोरे ना जान। अच्छा, जब पढ़ ले हो सकत तो हर चीज में यह जान लियो, ये पारंगत हो गई है। हाँ, हाँ, नया नया टेक्नोलॉजी आवा करत है। हाँ, हाँ। तो भाई, जैसे अब आए हो तो कुछ दहेज वहेज के बातचीत कर लियो। तो खेत बारी कैसे है? खेत बारी बहुत है। ये जितना इसी आए हो ना, हाँ। रोडो किनरवा ई, हाँ, हाँ। ये सब पूरा हमारा ही हुआ है। अच्छा। जय राम भैया। जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है। ई के हुआ? रिश्तेदार हो? हाँ, रिश्तेदार हो तो अगवा काव खड़ा हो, पटीदार, ऐसी बगलिया खड़ा हो। कुछ पर्सनल मामला है? हाँ, पर्सनल है यार, अब का बताई, तू आई गयो, ऐसी आओ खड़ा हो तो बता। अरे, ब्याह शादी की बात है का? हाँ, हाँ, वो है बतिया है। जाए थे, थोड़ा काम रहा, बाद में भेंटाब। हाँ, तू चले जाओ तब ठीक। तो जोन ऐसी आए हो, रोडवा ना आए है, हाँ, हाँ। फिर किनरवा वाला पूरा ही चका हमरे ही हो। अच्छा। अरे, गेटवा ना देखे, कितना धांसू लाग है। हाँ, गेटवा तो देखेन है। हाँ। अब बहरवा ही बैठा रहन, थोड़ा एंजॉय करत रहन ना। अच्छा। नहीं तो भैया बातचीत कर लियो, जैसे दहेज वहेज के बात कर लियो। तो दहेज वहेज का रही भैया, मांग का है, बताइबो कुछ? पहले लड़को को देख लियो सही से, लूल लंगड़ तो नहीं ऐसे आओ, अगवा आओ। अगवा आओ। ए भैया, तनी चल वल के, ते आगे, यार, चल के दे। और अगवा रहा हुआ ना जाओ, इसी अगवा है, हाँ। बैठो, उठो। उठो, बैठो। बैठे उठे का है, लियो, इतना नीक लागी तो वैसे हुआ। अरे तो लिखे उखे जानत हो, पढ़े वढ़े हो ठीक ठाक से, वही तो कहते हैं, उन्हें तो काहे के बियाह करे के है। तोहर मने का लागत? अरे नहीं, जो जानत हो तो कुछ बताई। चल, ऐसे खड़ा हुआ रे, हम बतवा देता, बताई। देखो, हाँ। भाई, ज्यादा बकचोदी ना करो। हाँ। वो गूंगा लूंगा लंगड़ा ना है, बहुत बढ़िया, ओमा कोनो कमी वमी ना है। हाँ, अगर तुम्हें भाई करे कोई करो, नहीं जाओ। ठीक है, तब बताई दे। अब बतावत का हो, ही लगे बताई दियो दान दहेज, तय तमाम कर लो, बाद में नाई फिरावे। तो दहेजवा का मांगत हो? अब दहेजवा में एक ठो चौपहिया दे दियो, 10 तोला सोना दे दियो, और जितना बराती जइहें 1000 खवाए पियाए दियो, बात खत्म, ज्यादा नहीं मांगी थे। लड़कवा कुछ करे धर तभी नहीं है, कमाई एको पैसा था यार, लड़को लड़चटाई फार्म भरत है यार, इतना बड़ा फार्म। लड़चटाई फार्म पे के चौपहिया दी? काहे न दी? के दी? ना है का? अरे बहुत बड़ी डिग्री हुआ है। अच्छा। तब? इनके कहे के मतलब ये है, घरा खेतवा बेच के नहीं दे दियो कुली हो। तुम्हें है पप्पा मंजूर कि ना है मंजूर? मंजूर है, लेकिन इतना दहेजवा ना दे पाए। दहेजवा बहुत ढेर बताओ। मुँह से बताई दियो। एक ठो साइकिल दिए बे, हाँ। एक ठो अंगूठे दे पाइब। अरे यार, इतना सुंदर लड़का, एक ठो तो साइकिल दिया था यार। सुंदर रह के का करी जब कोनो वो है ये नहीं तो। सार, भगाए में सार क्यों पूछा ना ही जात हो, कोनो में इतना ही तमाम कह लिए दियो, चिल्लाओ ना ज्यादा। देखो, साइकिल वाली बात ना है, साइकिल ना, एक ठो मोटरसाइकिल दे दियो, हैं? हाँ। ये का तो दे सकत हो? हम मोटरसाइकिलिया दे देब, लेकिन दारू शराब पिया है? दारू शराब पहले बहुत पिया रहा, बेवड़प्पन करल रहा, पूरे इलाका में गंधान रहा, हाँ। लेकिन दुई तीन चौराहा मारा गए जब से छोड़ दी। यह कुल किहिन करमवा? तो अब छोड़ दी ना। अच्छा। हाँ, बहुत सुधर गए एकदम, अब कहूँ मुँह के नहीं लगावत। तो जब ऐसन है तो तोहार लड़का तो तोहरे घरे क्यों बिटिया बहन कैसे दी? तो अब छोड़ देहिस भाई, जैसे करे को तब तय कर लियो। तय है। अब देखन तो लड़कवा ठीक ठाक लागत है, बाकी अच्छा। देखा जाए का करा जाए। नहीं, नहीं, तय तमाम कर लियो, अब ठीक है, वही पर डन कर लियो मोटरसाइकिल। हाँ, तो खाली मोटरसाइकिल मिली, चैन वैन कुछ नहीं दिए? देखो, तू मोटरसाइकिल सिर्फ दे दियो। हाँ। एक ठो बोलेरो लेके अइबे, वही बर विदाई हो जाए, ज्यादा झाम पट्टी ना है भैया, तय तमाम समझित है अब। ठीक है। ठीक है भैया, जाओ तब, हाँ? ठीक। जाओ। ठीक। जाओ। चलो ठीक है, नमस्कार भैया। नमस्कार भैया। चला जाओ। हाँ, जाओ। ठीक। रुको भैया, रुको। का है? कहाँ रहे हो? अरे, ही बिलान दास के यहाँ आए रहन। उ तो देखे ना, तो वही हम गए ना तब। हाँ। हाँ, तो ई कौने मामले में आयो रहा? अरे भाई, बियाह हुआ देखे आवा गए रहा। बियाह देखे आयो रहा? हाँ, बियाह खत्ती आवा गए रहा। तो ओकरे एक लड़का है बिलान दास जवान। हाँ। तय तमाम कर लिया? हाँ, तय तमाम तो हो ही गवा है। बाझ गयो तो सवा। काहे? अब ना बताए, कुछ गाँव मसला है। अब शादी ब्याह के माजरा है भैया, बताए दे तो ठीक रहा। अरे बिटिया की जिंदगी खराब हो जाई भैया। अरे अब जाए जनाए देबो होसे तो वो खुराफाती आदमी है। हम का करे जाब जनाओ का? बतायो ना मगर। बे, कुछ ना है यार। यही तो तुहीं तो एक ठो ठीक मिलो है, पटीदारन के तो यह तो फर्ज बनत है। नहीं रहाई दियो हो। अरे यह में ना करो भैया। नहीं, बिटिया खराब हो जाए, जान तो शादी के मामला है, जिंदगी खराब हो जाए। हाँ। तो लड़का ठीक ना रहा, मगर नाव ना बतायो हमार। तोहार नाम ना आए, तो खाली बताओ तो। करे जीत बरन है। सही में? तब और का? बे? सही बताई है। बैठो इसी। बर्बाद हो गयो भैया। गलत सलाह दिया तू है। सही में हो? और का? लेकिन देखेन तो नाहीं ओकरे। तब देखा ही जगह भाई, गोड़े हाथ में नाहीं है। हाँ। उठवा फाय। अरे बाप रे बाप, तब तो यही है। तब तो नाहीं करे लायक है ना बियाह। विश्वास हो जाए आपकी। हाँ। ओकर पैंट खोला के देख लिहो। अरे तो ओकर पैंट खोलावा जाए, ओकर गांड देखा जाए पैंट खोलाई के। अरे यही है, यही है, ऐसे बगलिया है। अच्छा। हाँ, देख लियो, ना विश्वास परी तो। और देखे उसे बिलान दोस्तों, हमार नाव ना बतायो। ठीक है। हाँ। अब क्यों नहीं बताए नहीं? तब जाब उनके लगा तो यह कहिहैं कि हमार पटीदरवा कहिस होई। तब बतायो ना, नहीं झगड़ा बवाल करी, बहुत खुराफाती है। घर द्वार फूंक दी, तमाम घर द्वार फूंक दी सार। अरे बाप रे बाप। तब? तब तो बियाहो नहीं करे लायक है ओकरे और के। छपरा छाइक रही था भैया, फूंक दी ही ठंडी बेकार हो जाब। बहुत हरामी है, वैसे ना हो के बिलान दास ना ऊपर है। हाँ। हाँ। तब तो नाहीं करे लायक है भैया बियाह। और हमार नाव बिगाड़ू है। हम कोई अगर बाहरी नात बात आई, हाँ, तो हम नीक बात बताए देब उन्हें, कोई बात है ना भैया। अच्छा। हाँ, बहुत फईस है मेरे गाँव में। तो तोहरे गाँव में उनहू लड़कऊ न हुआ है, गोबरे दास नाम है। वो ऐसे ऊटे पटांग नाव धरावत है, वो अपना बिलान दास है, तब वो गोबरे धराई, ऐसे कुल अड़बंग सड़बंग नाव धरावत है। तोहार नाम का है, वो असिल का नाम का है तोहार? हमार वो है, जौन है, बिगाड़ुन है। तो मतलब बिगड़ते रहा तो? कागज तो बिगाड़ित ना है, असलियत बात बताए दीत है भाई। अच्छा। अब जाइत है, हम समय नाई है, हम जनाए दिहन तो सबसे हिंग मारे अगोरत रहन बैठा। अच्छा। तब? हे भैया, बहुत नीक किहो, कम से कम बताए तो दिहो। जाओ, बाझेव ना। हाँ, ठीक। हाँ, जाओ। अब तहार शादी ब्याह तय होइ गए भैया, अब हिसाब किताब से रहो। और ये गुच्चू उच्चू ना खेलो, पैसा कौड़ी, यार वार जात हो, मिक्का लेके गुच्चू खेलत हो, ठीक है? ये करना चलो। हाँ, अब वह बताई। का हाल है भैया? हे उठ रे, आधे आए गए, नात बात बैठे थे, बैठो भैया। काहे के तो चला आए हो? भैया, इधर आ। यहाँ शादी ना कर पावा जी। काहे ना शादी कर पाई? तो है लड़के के चित बरन है। का है? जीत बरन है। कौन सार बेटी चुअत कहर राखी हमरे लड़का के जीत बरन है? कह दो, हिला के खोल के ओमा मुंह दिखावा। मारब हम जे करी। नहीं, कहत रहे, जान पायन है हम। क्या कहा है? अब एका का जनबू? यहाँ गवाओ तो रे। दिखाओ। यहीं रहो, यहीं। हथवा देखो, गोड़वा देखो, मुँहा देखो, कहाँ जीत बरन है? यह ना है। हाँ। पिछवा है। पिछवा इनके गड़िया पे है। गाड़िया पा है? हाँ। अरे गाड़ी वाड़ी पकड़े ना आए, जीत बरन है, जौन बात है, दिखाओ। है, अगर ना विश्वास हो, अपने लड़के से पूछो। पूछी उछी ना है, ओकरे गाड़ी ना है, कैसे प्रूफ, कौन में पता चले? देखो, अबे बोला, खोला के देखो। ए, एक बात बताई, ई गांड खोलाई लड़का के ना हम ना दिखाए पाइब, सदिया कराओ, और चाहे हमरे लाड़े से ना कराओ, जाओ, भाग जाओ। चलो, नाई करा जैसा। अब चलो कहाँ? बताओ, के बतावा? ना, हमार बिलान दास नाव है, हम अच्छे अच्छे के मुँह मा मूत दिहन है, बांध के मारा भी घर, हमरे घरे बैठा हो। पहले साबित करो कि तोहरे लड़का के ना जीत बरन है, हमरे साबित कराया था। का साबित करी रे? पीछे खोल के दिखावे। पीछे के गांड खोल के दिखावत है? केकरे शादी, गांड खोल के शादी हुआ था? उनसे, अपने लड़के से पूछो। चटबे है जैसे, ओका चटबे है। चटबे है। उनसे पूछो। चटबो। उनसे पूछो। तो कुल मिला के बताए दो, कौन कही इसकी जीत बरन है? नहीं भैया, क्यों नहीं कहा? हमरे बियाह ऐसा तो जान पायो। हमरे बियाह ना कर। ए, जा राइफलवा निकाल ला, दाग दी। हे भैया। लड़का आई? भैया। हाँ, तो बताई दियो अब। बताओ, पहले बताओ के कहा है? तोहरे गौंवा के रहे एक जने। हाँ। अब इन्हें नाई चिन्हित है कि के होए। नौवा का होए? नमो। नमो बिगाड़ू नमो है उनके। हाँ, तो उ सार बहुत हरामी, हमार पटीदार हुए, वही के चलत हमरे एक लड़के शादी ना हो पावत। अच्छा। अब उनके अब्बा जाए मुँह में मूतित है, तुम्हें सदिया करे के कि नाहीं? ना, हम ना करब भैया। तो तू निकरो यहीं से, चलो। चलो भैया। भागो। चल रे, ओका बताइत है ही लागे, फिर मुँह में मूत मारित है हम। हाँ, चल। थाह नाई चला दसवा के बिलान दसवा के लड़कवा सदिया कैंसिल भय कि कुल मान गए, कुछ थाह नाई चला। गाँव में जाई त पता करी कि का। का रे बिगड़ुआ, हमरे हियाँ शादी देखे आए रहे और तय तमाम होइ गए रहा एकर शादी, और तू सार कह देउ कि लड़कवा के जीत बरन है। अरे भैया, के तुहैं ई बात बताए दीन? वह खुद जौन सदिया देखे आए रहा, कहा रहा कि बिगाड़ू कहा रहे कि लड़कवा के जीत बरन है। अरे कसम खाए ली, राम कसम भैया, ई सब बात हम नाई कहे। तोहरे वलार के मुँह में मूत मारब, तोहरे चलत ओकर शादी आज 4 साल से ना, जे आवत जेका तू सार भड़काई दियत हौ। मने तो तुहैं हमरे ऊपर है विश्वास कि हम ऐस बात कह दिया बे? हाँ सार, तू हर काम में हम पटीदार होके तू सार जौन काम होत जौने में यहाँ ई बिघिन डाले रहत हौ। देखो भाई, हम ई सब बात नाई कहे ना, सार फार ना कहो, तमीज से बात करो। ना बिगाड़ो, केहू दूसरे के नाम है। तो के जाने झूठा बता जिन हो तो? झूठा वो करना झूठे कैसे? वो कैसे जान पावा कि बिगाड़ू? वो तरह दूर से वो हुआ पता ना सरा बस्ती से आए रहा। अरे राम कसम, हम ई सब बात नाई बताए हैं भैया, हमें देर होत है, जाए दियो बात। ए, बैठो। बैठो तू। ये बताओ पहले, क्या 4 साल से जब शादी कौनो देखे आवत है, कब्बो काबो लड़को के जीत बरन है, कब्बो काबो कि ओकरे खेत बारी ना है, कब्बो काबो दारू शराब पियत है, कब्बो काबो कि लड़चटाई दिन भर करत है, ओकर सदिया होए देबो कि ना होए देबो कि जिंदगी भर रजइये फारे? तो हम ही कही थे सबका। तू ही तो कहा था। ना सुन लो, ऐसे बिगाड़ू चाहे जे कह दे, मान लो, हम ही कहो। सार गाँव में है कलंक है, तोहे हम दाग देब राइफल से। इलाका में शादी हुई तो ई सारी सबका भड़काई दी, क्योंकि शादी सुख से होए नाई दी। ई पूरा गाँव यही पैर रंडुआ रह गवा। अरे हम चली कसम खा ली भैया, ये सब बात नाई कहन है। सार अपना रंडुआ हो तो सोचा तो ऐसे सभे रंडुआ रहा है। एकर बप्पा लागत पहले से जान गए रहे, बिगाड़ो न मोही से कर धरे। यही पाए कर बिगाड़ो नाव रखी। तमीज से बोलो, लड़का घात हो जात। लड़का घात का अच्छा, ये बताओ तय कि तोहरे मन में कैसे आवा कि लड़कवा के जीत बरन है, ओकरे कहाँ जीत बरन है? सार हुआ बता रहे, केकरे पुट्ठवा पे गांड दिखावा है। झूठे कहा रहे हो कुल? झूठे कहा रहे हो, खूब सिखाए पढ़ाई भेजे रहे हो। कुछो ना सिखाए ना हम। एक काम करो ना हो, ये कहीं मार लियो, उठो, पकड़ो। नहीं भैया, अरे, अरे भैया, रहा दो। पकड़ो। अरे रहा दो भैया। मार, मार, मार। ए दादा रे, ए रहा दो भैया, रहा दो भैया। अरे मर गया दादा, मर गया दादा। अरे बाप रे। भड़कई बस तू। आधा इंसान को तू ही मिला है रे भाई। छोड़ दे, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। अब इनका ना चल राइफलवा सफाई ली और फिर दाग दी।